और बताओ प्रधान जी, का हाल बा? ठीक बा। देखा, लागे ना। अरे प्रधान जी, हाँ? तई कपड़वा उपड़वा बदल के दूसर पहिने हुई ना है। अरे यार, तू जानता किसान मनई हमहूँ त ही यार, हमरे खेती बाड़ी नहीं का, अब किसानी में लिपटिया नहीं, अब कहूँ आवे जाए कोई दे जवन है कि फिर पहिना सही है, सही है। कहाँ इतनी समझ, खेती खूब जोरानी है। अब ये विधायक के बेटवा है, हाँ। देखा कितना रंग रूप से है, लेकिन एक चीज है, जब तो बाबू विधायक होई गए हैं, हमका बहुत पैसा कमावा लेकिन प्रधान जी, हमरे बारे में नहीं सोचा था। अरे यार, तू एक काम करा, अब तो बाबू बुढ़ाई गया है, हम चौकीदार तो बाबू हैं, अब वाला फार्म हम तोरे नाम से डाल देते ही, तोर बाबू हट जाई, चौकीदारी पे तू खड़ा हो जा। तब बढ़िया रही। हाँ? सही है। बढ़िया रही प्रधान जी। हऊ का? अरे यार, रुक यार। हाँ वही यार। मन बगा। बहुत तो लगा कि ये तो बोली होली ना। हाँ, तू विधायक, प्रधान है, यही है। हाँ, गाँव का प्रधान है, कौन दिक्कत है? हम तोड़ ले तो प्रधान जी। तोड़ ले। तोड़ ले, तोड़ ले, तो बोली ना, गाँव बना तोड़ ली प्रधान जी, क्यों देर लागत तोड़े में इतना? हाँ? तोड़ ली की? तोड़ लिया ना? कौन सारे हमार ऊख तोड़ लेता है? हाँ। का? जय राम प्रधान। जय राम, जय राम। काका, का हाल बा? हाँ, बढ़िया बा। हाँ, ठीक है। ये बतावा। हाँ। अरे वाह काका, तू सब कहाँ से आवत हा? अरे हम लोग ऐसे बस चल दिए, तीनों हम लोग घूमे आवत रहे। ये ऊख हमार तुम यार तोड़ ले है। ये बताओ प्रधान जी। हाँ। तू तोरे तो ठीक है। हाँ। विधायक जी तोरन तो ठीक है, लेकिन अरे विधायक जी के बेटवा है, विधायक जी ना है। अरे वह विधायक जी के बेटवा तोरन तो ठीक है। अरे विधायक है। लेकिन ई चौकीदार काहे तोरेस? हाँ यार। चल, हट, चल, हट। काका। का प्रधान जी, ऐसे करो हुआ? अरे जा, जा यार, वो गुस्सा में, हाँ, जा भाग, जा, जा, जा। जा। ठीक है, अगले प्रधान जी, तू मान ला गाँव का सम्मानित मनई। हाँ। हाँ? हाँ। और आप गाँव देश के देखभाल करत हैं, हाँ, हाँ, हाँ। आप तोड़ लें, ठीक है। हाँ। लेकिन ये विधायक के बेटवा कैसे तोरेस? कबे? सही बात। चल, ऊख दे। चल, भाग, भाग, तो प्रधान जी समझे रहे। भाग। अरे जा यार, गुस्सा में, हाँ यार। वापस बताए थे प्रधान जी समझे। अरे यार। अरे जा यार, विधायक, विधायक। जा, जा, और बताओ कैसे, कैसे समाचार और बा? सब ठीक बा प्रधान जी। हाँ। ई बतावा। हाँ। अब तू बच्चा। हाँ। आज तक हमरे साढ़ू कहे रहे कि 60 साला पेंशन भरवाए दे। भरवाया? एको काम हमार करवाया? नहीं। हाँ? नहीं। तब ऊ काहे तोरे? अरे यार, तू, हम तो गाँव प्रधान है यार, तू हम के यार, अरे गाँव के प्रधान होबा तो केहू के खेती नुकसान करबे? तेरी प्रधान की। चल, चल। अरे यार, तू बहुत गलत करता है काका। जा बे, गलत। तू भागत आ नहीं। ई अटे दिमाग। जेका मारे के होय, एक एक जने के कह के मारे, चाहे प्रधान होय, चाहे विधायक।